सुन बे पड़ोसी, अपन टांग कटवा ले। का बा, का बोलो जी, का बा? का बा? अरे यार, हमरे बाबू रिश्ता ला रहे ने। हाँ। ई साला जाए हुआँ अपन टांग भिड़ा दे। हमरे बाबू ओसी कहेन, कहेन जौन है हमरे 50 बीघा खेत बा। हाँ। मगर ई साला कहेस, भैया इनकर एको बिस्सा ना, हमार रिश्ता टूट गया बा। और सुन, तो सुधर जा, नहीं तो तोरे लौंडिया लेके भाग जाब हम। हाँ, तो दमाद दमाद कहत फिरे ऐसे हाथ जोड़ के। अरे बेवफा सुन, जब भी तेरी गली में गुजरूं, एक बार झांक लेना, फूल तो बड़े महंगे हैं, कांटे ही डाल देना। और सुन, जाके अपने बाप से बोल देना कि इसकी ये भी उखाड़ ले। हाँ। हेलो फ्रेंड, मेरे प्यारे प्यारे दोस्तों, वैसे तो मेरी बहुत सारी गर्लफ्रेंड्स हैं, अगर आपको पटाना है उसे तो मैं आपको अपनी एक प्यारी सी खूबसूरत गोरी सी फ्रेंड से मिलवाता हूँ। अगर आप शादी करने के लिए तैयार हैं तो आइए, दिखाते हैं। आइए, आइए, जल्दी आइए, जल्दी आइए, जल्दी आइए, जल्दी। ये देखिए। ये तो काली निकल गई यार। चलो जाने दो, दूसरी ढूंढता हूँ। का पहलवान भाई, का हाल है? का हाल है यार भैया, तोका का बताई, इतना जुग जमाना खराब चलता है। अगर तोका कोई दो थप्पड़ मारू दे ना, तो ओका माई, बहिन गरियाइ डाउ, खड़े खड़े ही गरियाउ। अरे यार भैया, गरियावे के ना कहा। आखिर तोहार का जात बा, बतावा? उनके माई बहन के प्रणाम कर। कई ठी माल रही, का बताई। का कमल भैया, मजे के राखी बांधे हैं यार। अरे यार, का बताई, एक मा मलवो बांध दे। एक्कै ठी रही यार मलवा, उहो चली गए भाई। अब कहाँ मिले? अरे मो माई। अरे यार भैया, एटीएम का मलवा पटवा अरे दे। यार, छोड़ा। अरे यार, यो सरवा भाग गया, अब का होई? अरे रामा रामा हरे हरे, और बकरी मुर्गी घरे घरे। हाँ, हरे कृष्णा हरे रामा, दो दो अंडा दो दो सामा। दिन भर बोलो राम राम, और रात के पेलो 200 ग्राम।